अरे, अबे घर दुआर बनवाए है, बिटिया के बियाह करे है, पोती के अड्डे बड्डे करे, बड़ा खर्चा भइल हउवे, कहाँ से का करी? कैसे मम्मी, अकेले ही बड़बड़ात हउ कब्बे के? का करी, बड़ा टेंशन में दिमाग भइल हौ। तोहरे कवन टेंशन होई गया? टेंशन बा तो जिब हऊ, हे चाही, हऊ चाही, नाश्ता लियावा, पानी लियावा, धोती लियावा, कपड़ा लियावा, कहाँ से दिए इतना हम? अरे जब खाए पिए है तो खाबे करब ना, पेट बा खाएंगे। अरे तो कुछ दिन पेट दबाए रहा, इधर पैसा कौड़ी हौ ना, कहाँ से खर्चा करी बतावा? अगर एक दबाए हो तो दबाई रहा तो निसरत काहे केतना के? लगाऊ करब करे है तो पेट निसार लूहू, डोले में भारी, उठे में भारी, बैठे में भारी, एका पचकाइन के रखत है। मैं यही मांगत हूँ, वो मांगत हूँ, कहाँ से देई बतावा? अरे तो जब मन करे बेटवा एको पैसा देत ना, न लेत हो, हमारे लोगन कितना बनाई, कहाँ से बनाई? वैसे मम्मी एक बात बताई, तू ठीक नहीं हो। हाँ, काहे ना ठीक है? हम तो कही ना कि तू चली जा अपने नैहरे। जौन बनावे तो ही लोगन ले, बूढ़े मर जाब तो। बनावत हऊ, आज पेट दागत हऊ, जीभ दागिन देत हऊ, हे खाबू, हाउ खाबू, तोहर बनावे भी कौने काम के? हमहू ऐसे मर जाब। बचाए रहबू, तबे ना वो बढ़ी। नहीं, एक रोटी कमाए खा। नहीं, हम पहले पेट देखी भैया, तब काम देखी थे। तब पेटे देखा, तब और कुछ ना बनाई। तो जिन बनावा, लेकिन हमें खियाओ, पियाओ। चला खा, लेकिन कुछ बनाई बनाए। कर्जवा जितना कि वो भाट तू जिन बनावा। भाट कहाँ से देबे? तब कमाए भाटा नहीं, कटोरा लेके भीख मांग के बाटा। अरे, ये आशीर्वाद देत हो, तोहरे मुँहे निक नाहीं लागत, कटोरा लेके मांगा। कहाँ जा कटोरा लेके मांगा? तो कमे खाने, कमे मांगा, ओहे में कुल पूरा होए, हर चीज होए। आ जहाँ चार रोटी खा तू, कहते नहीं, चैनिया बेच देता है। चैनिया का कर बेच देबू? तू ना लिए आए हो, बेच तू। नहीं, हमार कमजोर बा, तहर मजबूत बा। नहीं, अपन ये मम्मी बताई ना, हम तोहे बतावत ही, एका बेच देब ना, पापा से कह दू कहीं जहाँ गिर गए। हाँ। हाँ, सही तो भाई और मजबूत बनवाई लू। सही कहू। और जब मर जाबू ना, ले जाब हम दे आई बिट्टी के। हाँ। तोहरे बिटिया के देब हम ना ले, टेंशन ले। हाँ, अपने बिटिया के हम दे दिए, बहुत दे दिए, बहुत देबे। तू अपन पेट भरा, अपन देखा, खुश रहा बस। तह पतोहिया बिन काहे तोहरे ना जा खियावे बिना? पतोहिया खियावा करे। जब खात है रूखी सूखी, वो खियावत है, का करी? रूखी सूखी, अपना खाए बिना तो देखी कुल अलमारी में भर भर रखे रहा, तू कुल खियावत हम। कमाई दे हो का? नहीं, नहीं कमाई दिए है। हाँ, कमाई दे। तहार बेटवा कमात हन, के के देत हन? हमें देत हन का? तोहई के देत हन कुल। कहाँ तोहार बेटवा को देत है? बेटवा देत है को कमाई के? तोहई देत हन तब हमें देत हन। हाँ, तोहार बाटे न, तोहे देत है, लिया लिया चोरी चोरी दे देत है, हमें कुछ देते ना। अरे, अरे, कहबो हमार पतोहिया बहुत नीक बा, बहुत नीक बा बहिनी। और अंदर सब आहे, महू ये सबसे बताई बहिनी, हमार बुढ़िया कैसन बा। जा बतावा, सब जाना था मैंने, हम कैसन है। सब जाना था। खाए पी फूले। बेटवा हाँ पहले लायक रहा है, जब से मेहरारू आ गए, तब से कुछ ना कुछ सुने, ना कुछ दे। बीमार रहत हो और दवाई वाई जान आने जातू, केहू छीन ले, यही दोनों हमें दे दे। नहीं बहिनी, काहे के? हाँ, हमें दे दे। हमारी ये बाटे, तुम्हें दे देबे तो हम का पहिनब? अरे पतोह भाई, पतोह पहिने, सास ना भाई पहिने, जरूरी है सास पहिन के रहा है फैशन में? इतना फैशन नहीं लगा। कमाए वमाए मिली उली तब बनवाए देबे। ई बहिनी बुढ़िया बहकाई वाली ना आई बाटे, का करी हम? वैसे तोसे बोले कौनो फायदा बा ना, झूठे मुँह पिरवावे। अच्छा बहिनी, खुश रहा, चला होई तो बनवाए देबे। अच्छा, हाँ। बनवाए देबू? हाँ, हम बहुत खुश है मम्मी, बहुत खुश है। हाँ, कहा रहे कि जा तू 2 दर्जन केला लियाउ तू और खाई ले। अरे बड़ा महंग केला हुए, जाए केला जिन खा। महंग बात का करे? अब का करी, पेटवा दबाए रहबू तब तुम्हें बनवाई हम। फिर पेटवा दबावे के, कहीं दे पेटवा दबावे के, अगर आप दबाए हो तो पेटवा निसरत ना, वैसे हम निसार हम दबाई ना। बचौबू तबे बनवाई, ने कहाँ से बनवाई? हम बहुत बचाए थे, तू बचाही ना देत हो। हाँ, तो बचा। आगे खियाए वाले ऐसे नहीं है, पेटवा में बा बहुत भूख लागत है। अच्छा, अच्छा। चटर मटर खाए के मन करत है। चला अच्छा, बेटवा होई का बा, बेटवा चला चेक करा जाई। बेटवा होई तो खूब खियाओ, बिटिया होई ना खियाओ। अरे माई, ई कैसे तो कह दो? हाँ, तब का? अरे, एक बिटिया बढ़बे कईल, अब एक बेटवा हो जाए। तो बिटिया हो जाए तो ना खियाऊ हमें? कम है खियाऊ, का था तो वही तो रखे कोई बियाह शादी करे, कोई पोती पोता कोई, वहू बदे चाहिए। तो हम केहू बिटिया है वो? बिटिया है तबे तो कहत है, तो वहू बदे रखब तब ओकर बियाह करब। एकर मतलब अब तू याद करत हऊ, जब हमरे बेटवा होए, खियाऊ, बिटिया होए, तो ना एक बिटिया, एक ठे बा ने, तब एक बेटवा हो जाए। चले ठीक बा, लेकिन याद करे रही बतिया कतौ और कहब। हाँ, हाँ, और हाँ। कहबे करब हम। हाँ। वैसे तोहसे ज्यादा बात किए फायदा नहीं है। हाँ। तोहरे लगे खत्म। आ वो हमरा ही लगा लौट के। का आई, तू आज जौन बात कह दो ना, हमें बहुत दुख होत बा। हाँ, दुख तो बेटवा होवे करे। खियाऊ बिटिया सही बात बोले, दुख होई, गलत बात अच्छा, ये बतावा, जब तोहरे तीन ठे बिटिया भई, तब तोहे काहे बुरा हाँ, हाँ, हम अपने से अपन बनाए, हमार बूढ़ा तो हमार कुछ बनैले नहीं, देहले नहीं। ऐसे सब बूढ़ी, सब अपने बुढ़िया का ऐसे कहा। हाँ। लेकिन हमार बुढ़िया हकीकत करत है, जेकर दिहरा तू हो कर, लेकिन बुढ़िया हकीकत करत है। तोहार बुढ़िया तो इतना बनाए हो, हमरे मरे के बाद तोही लोग लेबू ने। पता नहीं देबे, देबू के ले जाबू, कुल बिटिया अरे दे देबू। मरे हम देखत है, तोही लोग बिटिया के काने लगाए रहत नहीं, नहीं। बिटिया आवा। बिटिया के नहीं देबे, बिटिया के जौन हमरे, हमार बिटिया के बेटवा पतोह ले हैं, बिटिया काहे के ले? अरे राम रे। जौन ओकरे हरदम झूठ बोले में लगी रहत हो। हाँ, बिटिया का करे देबे? ओ नहीं, ओके दे ले। झूठ बोलत हौ ना। ओके दे ले, बियाह कइ दिहे। ए भाई, कबो आई जाई। ओके ना, दे ले बियाह ना के दू, जब तक जीबू तब तक देबू। अच्छा, आए अपन मुर्गा पानी पूछत जाओ, दे जाओ, हमरे ना रहे पे। हम भाई तो पूछबे करब, बिटिया पूछब, जा पूछा। हम कुछ जानित नाई, हम इतना जानित है, जवन हमें खाए पिए का हमार मन कहत बा, हमें कुल खियावा करा। अच्छा, चला, का खाबू? जा केला ले आवा, 2 किलो सेब ले आवा। अच्छा। और 2 प्लेट चाउमीन ले आवा, खाई ले। अच्छा, चाउमीन खाए से पेट पिराई। नहीं, मना डोलत रहता, खाई मन करता। चला, अच्छा, वो लेता है, खाई। जब कहता है हम तो। हाँ, चला, चला। चला, तब चल जे लेके आवा। चला। हम जाते नीचे, तू जाके लेके आवा, हाँ, खाए पी जाए। लेके आवा। बड़ा मन कहत खाए के।